हम त आज के जमाना से बहुत तंग आइ गई ही। पहिले केहन, पहिले सबके जेबा खाली केहन, औरतन के पूरा एकदम से पर्स खाली कइ देहन गूगल पे लियाइ के। पहिले जब पैसा चोरावत रहिन मेहरारू ना, त गहना बनवावत रहिन, त ओके बंद कइ देहन, पूरा खाली होइ गए। गूगल पे आइ गए, त मेहरारून के लगे पैसा चोरावे वाला खतम होइ गए सिस्टम, एकदम कंगाल होइ गइन। अउ ओकरे बाद जौन कैसो एहर ओहर घपला घपली कइके मिलबो करत है ना, त सोना चानी एतना महंग कइ देहे हन, एतौ से बनवावे जाना, त मजे के पैसा लगे भइया। ओतना चोरावे में त हमें सबके लागत दूसरा जनम लेवे के पड़े, चोराइ न पाउब एतना। अब एतना चोरावे में त कहाँ से एतना चोराइ पाए? मने बहुत चोराए, 1000, 2000, 4000, 10,000 तक चोराइ पाए। अउ 10,000 में कुछ न मिले, एक ही नाके किलो न मिले, जौन महंगाई आइ गई अब सोना में। त ई समय ना पहिले से बहुत खराब बा, हमें त अइसन लगत मेहरारून बिना खास कइके।